अरे देखत है, लंबा लंबा बा। कोई पूरा गड्डी देबे का हो? आज हमार छोटकी बहिनिया नैहरे जात बा राखी बान्हे, तनिका फोन कइके बतियाइ लेई, हमहू संगवे चली जाइत। हेलो। हाँ दीदी, बोलें, का कहत हईन? हम सुनत हई तू नैहरे जात हऊ राखी बान्हे। अरे दीदी, नैहरे जाए के कहत हऊ, हम तो एकदम रेडी बाटी है, बस अपने बेटउआ के लखत हई। अच्छा, अच्छा, त हमहू के लियाए चलतू। अरे दीदी, हमार तोहार कवन साथ, हम तो चार चक्का से जाबे, तू तो पैदल जाबू न। देखा, हमार छोट बहिन होइ के हमरे बारे में कैसन सोचत। अरे हे बहिनी, आए चार चक्कवा से चलत हऊ, त हमहू के चार चक्कवा में लियाए चला। पागल हऊ का? चार चक्कवा से तोहे लियाए चलबे, एबहन फुहरी के नाई लथर फथर चलबू, हमरो स्टेटस डाउन होइ जाए। एक हमार बेटवा बा, कहे पगली मौसी का लियाए चलत हऊ गन्हौरा के। ठीक है छोटकी, तोर स्टेटस डाउन होत बा ना, ना लियाए जाबे, तै चल, हम अबहीं आइब। चला ठीक बा, झूठे फोन करे लागा, तू जानत हो, तोहे देख के मजा ले। जाए, हमहू एक पौआ मिठाई ले आई, राखी ले ले आई, हम पैदल ही चली जाब, भगवान हाथ गोड़ देहे हैं, पर रसे रसे निकल ले। बुआ आई गई। ए दीदी, बुआ आई गई, दीदी। का चिल्लात हो छोटका? अमीर की बुआ आई गई। अरे, अमीर की बुआ आई गई, चलो जल्दी उतार ले। आवा बुआ, आवा। द बुआ के हम ले लिया, आवा। अउ लड़कियों बाटा भले? हाँ, खुश रहा, खुश रहा, तोहार सब सुहाग अमर रहे। अरे, कैसन सिंदूरवा ना लगाया है? अरे बुआ, तोहरे इंतजार में जल्दी जल्दी खाना पीना बनावत रहे, कब के जोहत ही कि तू अउबू। चोच लाल करब नाय पछरू, और सिंदूर भुलाई गयो, जौन की सिंदूर पहिले लगाए जात है। कैसन मंगलसूत्रवा नाय पहिने है रे? अरे बुआ, जल्दी जल्दी बतावत है ना, जल्दी जल्दी भूल गए। तोहर गड़िया देखे में खुशी खुशी में भुलाई गई। हाँ, इहे मंगलसूत्र और सिंदूर जौन के मेन सुहाग हौ। अरे तोहार सब पढ़ब लिखब कुल बचवा व्यर्थ है ब्या। ए बुआ, सवेरे के हमने खाना पीना बनाए के जोहत है कि बुआ यहीं राखी बन्हाई, लेकिन तू इतनी लेट से आवत हऊ। अरे सुबहिये आइ गए होइत, बेटौना हमार कौनो ओर चला गए रहन, जानो, जानत उन्हें दुनिया काम रहत है। को फुआ, मोटान हो कि पेटवा में बाव? शरम ना लागत? 50-55 हमार उमर बाटे, मेरे पेटवा में बुढ़ाई जाए लड़किया होत बरे, तोरे फुफ्फा के मुँह तकबे ना करे, तो लड़किया कहाँ सोए? ई बताओ फुआ, पहिले पतील के रहू, एक बैग मोटाई गए तो का करी? हाँ, हाँ, का जिंदगी वैसे ही रहबे क्या? हाँ फुआ, फरियान आवत हऊ, नई नई साड़ी पहनत हऊ, फुफ्फा खूब लागत मानत हन का तो है। तू त महा पागल ही हऊ, ज्यादा ही कुछ मजा लेत हऊ। जैसे तोहार सब दुल्हन दिन रात सटा रहत हन ना, अरे वैसे फुफ्फा ना सटे वाला है ना वा। इतना भोल लागत है तब कहत है। आओ बुआ बैठा। अरे कौने के नैहरे खाई रे? ये हमरे नैहरे के बाटे। जैसे गदहिया सऊ, वैसे गदहिया सोफो दे दिहे हैं। ए फुआ, का करी, यही तो रहबे किए तबे मिला है। को फुआ, पानी उनी तो पीबू ना? मारब जौन तमाचा ना, नाच जाबू भकोंदरेस। जा बिसलरी लियाओ। फुआ, हम सोचत रहे कि इतनी मोट के हऊ, शुगर बा, इसे पानी तो पीबू ना। सुगर, रोग सुगर। उ सब हमें देख साइड होइ जात हर जमार जी, सब दिक्कत नाई बाटे। डिब्बा के डिब्बा मीठा मार देइत है। दुकाने पे बैठे दुकान वाला अक्का बक्का होइ जात है। ठीक बा बुआ, बैठी रहे, हम पानी लेके आवत ही। विचार जिन करा, फट से जा लेके आवा। हाँ, जल्दी से ले आए बुआ। और तनिका मंगियम सेंधुरवा लगा ले, करेजवा में आग बरत बा हमरे। सुहागिन की नाई रहा कर, मॉडल बना है यही गाँव में आइके। पूजा पाठ पतन कैसे हन करत हन बिना सेंधुरे के। या देखा, छोटकी बहिनिया हमार चार चक्का से आइ गई। हम कहे, "बहिनी, हमहू के लियाए चल।" एकर स्टेटस डाउन होत रहा, ना लियाए आए। चला, कौनो बात ना आइबे, हम तो आइ गए अपने गोड़े गोड़े पैदल आई। अब भैया भतीजा से अपने मन से राखी बांध देई, एनहू सब खुश रही, हमहू खुश रहबै, भगवान दया दें। चलो छोटका, जल्दी पानी पिया दे बुआ के। हाँ देखा, इन्हें बूढ़ा का आवे जरूरी रही, लंगड़े लंगड़े। हाँ, गरीब हैं इतना, देखा केहू के लुगा मांग के पहिरे हैं का, एक पौआ मीठा लेके आए हैं। हमें लागत ना छोटका, इन लालच के चक्कर में आई हैं। सही कहत हो दीदी। हाँ? एक काम कर, इनके जल्दी से बहरवा बैठाए द, नहीं तो छोटकी बुआ के देखे ही, उनका सेवा पानी देखे ही, तो जली ही बहुत ज्यादा। हाँ, खातिर बात ज्यादा हम लोग करब ना, और देख के जली। एक काम करा, तू जा पानी लियाओ, हम उनसे बतियावत है बैठ के। हाँ, आवा बूढ़ा, आवा, तोहरे काजे ही रहा, आवा बैठा। का बोलत है दुल्हनिया? ए बुढ़ाई दाम तू आइयो राखी बान्हे, लंगड़े लंगड़े आवत हो, तार पौरुख नाई बे बान्हे बिदु के, एक धोती कपड़ा बिदु तू चली आऊ है। ऐसन कौनो बात ना दुल्हनिया, जानत ही जब रखिया निचकात ना, भैया भतीजा के तनी माया लागत है, मयवा उहे खींच लियावत नैहरवा। हाँ बूढ़ा, तोहे धोतिया कपड़वा और पैसवा के माया खींचत है, भैया भतीजा कहाँ माया तोहे खींचत इतना? तू अरे पतोहिया, ऐसे जिन बोल रनिया, तोके न देख होई तो जिन दे, लेकिन ई कुल जिन बोल। हम अब बान्हि आई है इतना दिन, जब तक पैर उखड़े बान्हब, जानी। लेकिन आउ बाउ जिन बोल, बहुत लग हमरे तई बोल दिही ऐसे। लगे ना, तारी अवस्था ना रहा, तोहे ना आवे चाहत रहा, भई के भतीजा गा होतेन, बनवाई गे होतेन, उनका मन रहा हो। अच्छा, जाए दे, चुप रह, बहुत पियास लाग बाटे, पैदले पैदले ही आए है, ले चल हमें एसी चलाओ, तनकी जुड़ाई, पानी ओनी पी। यही का लिया हो? है मीठा है, राखी है, वही लड़कन अरे के। यह मीठा लिया हो। हाँ? तब का भा? उन्हन के मान सम्मान कई देबे, खियाए के बांध देबे, और का चाहे? ये तो मुँह में जाए तबे निकरि आए। तू मीठा लिया हो, एक आध किलो मीठा, 2 किलो लिया, चाहे इतना फैमिली हमार बड़ी बाटे, तू ना सोचू है एक बहु मीठा ले लटकाए चली आओ। जनते ही हऊ गरीब फुआ है, है तू सब इतनी बड़मनई हऊ है, खुदे ढेर के निक निक मर मीठा मंगाए लेबू। अब जवन हमरे रहा तवन लेके आए, बांध देत है भैया भतीजा के, चला एसी चालू करा, पानी सानी दे रच के का एसी में जाबो, यहीं बैठा ना। अरे का दुल्हन? हवा चलत भगवान खुदे इतनी दूर से आए, घामे घामे पैदले पैदले, बहुत गर्मी भई बाटे। काहे ना ले चलत है एसी में, लेके चल हमें ले आई के। एसी हमार बिगड़ी बा, यहीं बैठा, हम पानी लेके आवत है। अरे बाप रे बाप, इतना गरमत बाटे, एक ठे बेनहू ना लिया दे दे, तनकी बेना चलाई ले, जीवान मान हो जाए। का छोटका, तैयारी कई भऊ? हाँ दीदी, तैयारी कर चुकी है। ई बतावा, हाँ। ई तो हम छोटकी बुआ के लेके जात ही, बड़की बुआ का देबू? जा छोटकी बुआ के तू ले आ, जा पियावा, उनका टेंशन जिन ला। हम एक पार्ले बिस्कुट लिया है कुकुरे बिदु को, आज डाले खाबो ना करे, सुबह ले जाते पियाई दे पाई। चल अच्छा बा, तू कुकुरवा खाए से नाई। हाँ। चल ठीक बा, हम लेके जाते, तहूँ आवा ना। हाँ, तू जा जल्दी जल्दी पियावा, हम नहीं ले जाते। ए बुआ, का सोचत हऊ, ला पानी पिए जल्दी जल्दी। का सोचब, कब से इंतजार करत है, रास्ता तनी दूर बाटे और पानी बहिन लेके आवत यहू। बुआ, पानी मंगाए रहे, पानी बिसलेरी हमरे घरे रहत नहीं, जानू मंगावा तोहरे बिना। बस चुप रहा, पिए दे हमें। पिए, पिए, पिए। कैसन फुआ तोके पसीना वसीना होत मची के? अरे, ऐसे ये कहाँ नाई लाग बा? बुआ, लगे ना, बहुत जल्दी लगे। कहिए लगे, पता बा ना, हम आई थे बार बार, बिना एसी के ना रह पाए। चल बुआ, लगवाई देब हम तोहरे बिना। करे बताओ, गुलाब जामुन कहाँ से मंगाए रहे? बड़ा स्वादिष्ट बा। अरे, उन्हीं लिया रहे भगे लोग के दुकान पर से, फेमस बा यहाँ के, जानू? हाँ, बढ़िया तो बाटे। चल, ठीक बा। अच्छा बना, टेस्टी बना बुआ। हमें तो लागत है चोरौधो रौधो आड़े आड़े ना मंगा के खाए रहे, क्या हुआ में से ले आवत है? नाही फुआ, तोके कितना पसीना होत है। अरे, कई कहाँ रह गई नानी करी? अरे, ऊ छोटकी बुआ आई गई ना। वो आई गई भतार काटो पिछिया। ताऊ बुआ, का बताई? ए फुआ, हई लो बर्फियो खा, तोहरे तो जौनपुर से मंगाए रहे। हाँ, हाँ, तू बहुत कुछ हमें बिना करत हो, थोर के ना देखू, नजर आओ जिन। नजर मत लगाऊ तू बुआ, हमके तो तोही से डर लगत है। मजाक करत जवन तमाचा मारम ना जी, जाबू, जाबू दुल्हा के बेडे पे गिरबू। मजाक करत ही बुआ, तोसे ना मजाक करो, अच्छा बताओ। मजाक करत हैं लबर लबर बोल के। जो अच्छा, हम पानी न पीब, खाली मीठे क्या? पानी नहीं पीबू? ना है। जाई तब। जो कहा थई? का जनी कि हम बटोर के लेके आए बे जींस वाली, दका साड़ी पहले लबर लबर करत आए के। चले बूढ़ा के पानी पियाई दे। का बा छोटका, पियाई बहू? हाँ दीदी, पिया चुकी। ए दीदी। हाँ। एक बात कही, बुरा तो ना मनबू? का कहबू, बताओ। दीदी, बिस्कुट के पानी पियाओ तो अच्छा नाई लगत जानू। हम तो खूब गुड़े के पानी पियाई दो। पगला न हो का छोटका, 70 रुपये किलो गुड़ बा, इतना महंग चला, हम गुड़े के पानी पियाई, 5 रुपये पार्ले से काम न चलाए देब। सही कहत, तब से का लेके ओबे करें, पौवा मिठाई तो लेके आई। हाँ, एकदम नीन के इतना बड़ा डब्बा लेके आई, मीठा देखे लायक, ताके लायक नाई बाटे। सही कहत, तू जा पियावा। हाँ, हम जाते, तू जा अंदर। का बहिनी? ला पानी पिया बूढ़ा। पानी लेके आऊ है? हाँ। अरे बहिनी, जुग जुग जिया, जौन पानी हमें पूछत जात हूँ, इहे है नैहरे के माया। भैया भतीजा हमरे न रहा होतन त के पानी पूछत? बहुत निक हऊ बहिनी, जनत। हाँ, बोर के खा, नहीं दतवा टूट जे वैसे खाबू त। हाँ बहिनी, हाँ, सही कहा, हाँ। ला खौर मसक ला। नाही बहिनी, अब ना, बस होई गए। का बस सुगर हो का? का भा? मीठा नुकसान करे का? कानवा से कम सुनी था। मीठा नुकसान करे का? नाही, मीठा नाही नुकसान करत। अच्छा, तब खाए हो तू? नाही बहिनी, इतना बहुत हो। चलो ठीक है तब। हे बुआ, हाँ? रखिया बनबू? अब बनही बिना ते आई है। तब ये आराम करा, वहाँ कुछ टाइम I तार भतीजा तब बानू। बहिनी जी, जो जत्तई पठाओ। हाँ, जात है कतौ गए हन शहर ना। हाँ, अइहीं तब तोहे भेजब तोरे लगे। बान्ह ले, तनके हमें गड़िया छोड़वाई दो हमरे घर। आवत आवत पैदल ही आई है ने, अब जाई न पाई, गोड़वा हथवा कुल पिराए लागे। तब का मुँह उठाए चली आओ, जानत हो साधन ना बे, तबे तोहे हम मने करी थे ना, बुढ़ाई टाइम अपन गोड़ तोड़वाए आई हो, उहा पैदल है। अरे बहिनी, त का भा, चली आए गोड़ उठाए के, भैया भतीजा हन, पहुँचाए देबे करी। वो तो पहुँचेबे करन, चला आराम करा, हम भेजब। हाला, जा, आराम करत है, जा। हे बुआ। का दुलहिन? तोहार भतीजा चला गहन शहर। शहर निकर गयन? हाँ, है ना, कैसे बनबू रखिया? चल, तब कौनो बात नाई बाटे, तब तक कुछ बनवा उनवा खात पियत रही, ओकरे बाद अइहीं नदी गाड़ त राखी बांधब। अरे, बिना खाए ठुसबू? बिना खाए न बांधब तब का? का उन्हें सब बिना जान दे दे क्या? आई गे जान राखी होई गे, आई जइहें, बांध दे, मारे फोटो खिंचाई ले। का खाबू बुआ? अरे पकौड़ी उकौड़ी कुछ बनाई दे, खाई ले। पूछ पूछ करत है रे। नाही बुआ, चला ठीक हो जाते, किचन में बनाई हम पकौड़ी। हाँ ठीक बा जो। चाहिए बनाई दे। अरे का सादी पकौड़ी ही खाबे क्या? हम सोचे टमाटर के चटनी बनाई दे। मारबे एक लप्पड़ सही हो जाबू, जाऊ मनाई के नहीं आए। चला ठीक बा। ए छोटका, का दीदी? बढ़िया बढ़िया बुआ खियावा, नहीं त ना, न खिएबू जइहीं अपने ससुरे कहीं कि उन्ने कुछ खियाए नाय पियाए नाय। सही कहत हऊ। हाँ, अच्छे से खातिरदारी ना करिन, तमाम बात बोलत जानत हो, इतना कार छाट वाली है न, वैसो देखे पे। हाँ। वैसे बुआ से हमने पूछ लिया, अच्छा किया कि का खाबू। हाँ। नहीं तो वो कहतीन, "देखा, आवा कुछ सेवा पानी करी नहीं इन्ने ने।" हाँ, जल्दी जल्दी पियजिए काटा हो छोटका, तार हथवई ना चलत पता न कैसन। जानत हो पे चिल्लाए लगी, आफत मचाए देही। कहीं इन्ने कुछ करे ओरे ना आहिन का लागत, सहूर सीख के ना आहिन नैहरे से। नहीं हो ना चिल्लही, अभी देखा तो फोन चलावत हन बैठ के। हाँ, बुढ़ाई दाई में इतना फोन चलावत हैं, बड़की फुफ्फा मोबाइल दे देहन उन्हें। पहले से तो मोटाऊ गए हैं, देखत नहीं हो शरीर। हाँ, हमन त अखिए ना देखे बड़की मोबाइल, वही बटनिये वाली थिमाई देत गए निभौरू लोगे। ए छोटका, हम जल्दी जल्दी छान के देत है, तू जा दे कावा। बुआ खात रही ना, कहीं बहुत लेट होत भड़क ही जाई। सही बात है, दा जल्दी से। हाँ। को दी चाय बनाई ली कि रहे दी? चाहिए वो मांगे ले कि वैसे ले जाबू तो और बिगड़ जाई। चलो ठीक बा, चाहिए बनाई लेती जल्दी से। हाँ, जल्दी लियाओ प्लेट। हे छोटका, ले छोटके बुआ के दे दा, खा ले पकौड़ी पी ले। दीदी, बड़की बुआ के का देई? उन्हें हम ले जब चाय दे देबे, पी ले हूँ। चलो ठीक। बुढ़ा नहीं पकौड़ी थोड़ी फूटे जा। ठीक। देखो। ला बुआ, पकौड़ी बनाई दिया तोरे बिना। ज्यादा मेहनत तो ना कह दू। नहीं बुआ, तोरे बिना चाय नहीं बना, ग्रीन टी बनाई दिया, ता सेहत सही रहे। और चेहरा जैसे ग्लो करे थे, ग्लो करे ता चेहरा। हाँ, हाँ, बस करा, कम मजा ला। जानत है तू परी आई है, पापा के परी बन के। नहीं बुआ, सही कहती तू, वाकई में बहुत सुंदर हो। करे, ई क्या मुर्गी टांग से बनाए है? रतिया पतील पतील लंबी लंबी बनावे चाहत रहा। बुआ, हम सब बड़ा बड़ा बनाई दे, बड़ा बड़ा जल्दी खाई लेबू। अच्छा, बहुत हाथ साफ करत हो तू सब। हमें तो दे दू, सरी और केहू जिन दू। ठीक बुआ, आगे से गलती ना करब। अच्छा ही बताओ, उन्हन आन कि नाहीं आवे सहरवा से? हाँ बुआ, आइ गएन, बस 10 मिनट पहले आएन हाँ। करे तोहन आपन कुछ नाहीं आने पठाए है का? नहीं बुआ, पगलान होगा। पगलान है। अच्छा, जो तो तू खा, हम जाते हैं ना। हाँ, जा। ठीक बा, खाई बुलाओ। ला बुआ, चाय पी ला। का रे बहिनी, चाय बनाई दिही, का परेशान होइल अगुरनिया? हमके पुरनिया हौ, पीबू ठीक रहे ना। पानी सानी पिए रहे है, चाय बनावत हौ, दुनिया के दौड़ारी बाटे तोहई सबके, थक जाबू। चला, कौनो बात नाई बे। चाय तो बहुत बढ़िया, बहुत सुंदर बनाए हौ रनिया। भगवान, तू सब कहाँ इतना अच्छा सहूर सीखे रहू है, तोहर सब सहूर भगवान ऐसे बनाए रहे रनिया, ऐसे ही हम आई, ऐसे हम जुड़ाई तोहरे सब कहाँ। तोहार भौजाई मार मार के सिखाए हैं तो सीखब ना, पकौड़ी बनावे नैहरे त कब्बो बनाई ना रहे। कैसन पकौड़ी बनावे दुल्हनिया? ओ, पकौड़ी चाय बनाई का? नहीं, पकौड़ी ना बनाई, चाय बनावत रहे, निकल गए मुँहा से। अच्छा, अच्छा, कौनो बात नाई बा। एक काम कर, तोहने हमें यहीं ला राखे हऊ है, एक्कौ दाँव हमें भीतरा ना लियाई चलत हऊ। हमार छोट के बहिन आई बा, त तनकी चली मिली, बोली, बतियाई। चल, चल, हम चलत हई, तनकी ओसे बतियाई, बोला, तब हमार जीवन आराम करत हन का, जाबू उनसे मिले? अरे, ओ आराम करत हन, उनके संग हमहू आराम करब, तनकी बोलब, बतियाई, और का, तनके जीवान मान हो। चल, चलत हई मिले। कौने बूढ़ा, हाँ? का जात हो? बैठा, आराम करा। अरे, कौने रूम में बा? चल, तनके देखाओ। सोई बाइन, अबे उठी, तब जाके मिलू, अबे जिन जा। नाही बहनी, चलब, चल। चला। अरे बाबा, चल तू बैठ, तू आराम करा। राखी बांध लेबे, चली जब घरे मिल ना पाई, तनके मिल ले, तनके भेंट घाट होइ जाए। चल तू, और ना, तू। अरे बहनी, चलइ दे तू न, चला देखावा कहाँ बाटइ। कहा थे सोई हन रूमवा में। सोई हन त आवा, आवा मिले भा। बुआ पकौड़िया खा ले होते न, ठीक है रहत, नहीं दिक्कत होइ जाए। पकौड़ी बहुत स्वादिष्ट। बहिनी, का रे? अरे। कब से आए रहू रनिया, छोट हऊ ना कहू, चली बहिनी आए बाटे, मिलजुल ले। अच्छा देख, हम पकौड़ी खात है, ई जिन सोचो कि दुल्हनियन हमें बनाई दीन है, हम बाजार से लेके आए रहे, खाली हमें सजाई दीन है। चल, तू का हमें पिछियाए हो, जात होई, जात मिल लेत ना। कौनो बात ना है बे, तै लेके आए रही त खा, हम मांगत थोड़ा है तोसे। अपन खा पियो रहो, तनके जियरा। एक पीस तो हो ले ले। नहीं। ला नजर उजर लग जाए हमरे। ना, दांत उतना है, हमसे पकौड़ी उकड़ी ना। अपने घरे पौते न हो बोला। हम पाई या ना पाई, हम खाई न पाई, मेरे देखे दांत उतना आइबे। अपन खोत है। बहिन है, मारे माया के मारी हम कहे तनके मिलजुल ले। तनकी हाल चाल बताओ, कैसे तोर परानी बाटे न, लड़किया, बच्चा, पतोह? काउ हाल चाल बताई? चलब बे, चलब की हाल चाल लेब। अच्छा, अच्छा, तब चली बाहरे बैठी। हाँ, चला बाहरे बैठे। बैठा बहनी, आराम कर ले। हम बाहर आराम ए, उनकर फोन चालू बाटे रखे है, जा अबे बतियाए ले तब आऊ। अच्छा, अच्छा, कौनो बात ना आई बाटे, तनकी मिल लू तब जाऊ, ना हम ही अब वहाँ चली जाई तब। जा तू यहीं से महारानी, खाओ पियो में पाड़ कई दिहे बाटे, ऐसे जान छोड़ावत पारी ले पारी बा। ए फुआ, का हो? तोरी रा फल फूल लिया है, खाए लो। एका तो हम कबही से इंतजार करत रहे, जाना लेके आऊ तो। एक ही तीली ले आवा, कैसे खाबे? अच्छा, वो लेके आओ थी ना। कहाँ परत बा? काढ़ी तो हो, एक तीली दे दी उनके। खाए लेत है, देखा लेके आवत है कि नहीं। ला फुआ, तीली। धन्यवाद। खा, जल्दी जल्दी खा, नहीं तो कहबो देखा हम दुबराई गए। तब का? अब फुआ, सर दवाई दी का? ई पूछे के, कहे के परे? सही कहा तो दवाई दी। अरे कायदे से, सहूर से मसाज करा अच्छे से। ये रुको, रुको, करा सी अच्छे से मसाज। अरे जा बहिनिया, उ दबाए उबाए दे। केकर? बहिनिया के बड़की। बड़की फुआ के? हाँ। जाने तो फुआ तहार सेवा करी हई ना, दीदी करत हिन उनकर सेवा, जानू। लियाओ रे ए दुल्हनिया, लियाओ बान्ही, लड़किया बैठा हैं। हला ला बुआ बान्हा राखी। हाँ, खुश रहा बहनी, खुश रहा, अच्छे से रहा। तनकी दिया उआ बार देहे हो तू। वो का दिया बरबू बुढ़ाई रहे, ऐसे बान्हा। अरे बाप रे बाप, बुढ़ाई गए त हमार पदव बुढ़ाई गए। अरे बुआ, सही कहा मलकिनिया, का परेशान होत है, वैसे बांध दे। अरे चुप रहा, ऐसे ना करे के। का बुआ? कैसे सूंघत हो फुआ? अरे बहिनी, आशीर्वाद देत हई लड़कन के। सूंघ के? चुप रहा। का बुआ? ढंग ना सीखे, कुल नीचवा अरे, अरे बेटवा, ला, ला, ला। बान्ह ला। आ जानत है, बूढ़ पुरनिया होइ गए, आँख दीदा बल पैरू कुल कमजोर होइ गए बाटे। तब वही बिनन मने करे, तुझी ना आवा करा। अरे, राखी बनवा रहू हन। एतना हेल्प कइ लेवा करा ना, हाँ। कम बान्ह पाई त तनकी सहारा कइ लेवा करा। रखिए, ला। गिरी उरी त ना रही तो? नाही, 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 गिरी उरी नाही रही। को फुआ, ये मिठाई ले आई हो, तो ये मिठाई मिला रहा? इही मिठाई के शुभ होत ह बिटिया, तू का जानू, ई शुभ वाली मिठाई है। खरखरावा देत है कैसे? अरे भैया, सूजी वाला लड्डू है, बहुत मस्त लड्डू होत है। अरे हम समझत है, हम बांध घटावा, उल्टी हो जाए, हम समझत है। अरे ऐसे ही समझे लागत जाबा तब तो हमार। बांधा। ले, एक राखी पाए, 8 आना के लिए आयो राखी, हमें पता चलत है। जल्दी करा। बुआ, तोर कुल खर्चा केतना बैठ गया होए, उही हिसाब से बताओ, कुछ समझब सोचब। अरे का बउरहा, हमार तू खर्चा जोरत हया, हमार चाहे जवन बैठा होए, तोहसे सबसे का लेवे देवे के बा? 10 रुपया के लड्डू होए, ये 10 रुपया के मिला जुला के 2-2 रुपया वाली राखी आइन। इहे कुल कहबे करबा। 20 रुपया। को बुआ, कहे हो गिरा रही यार, ई राखी गिरी लिया है। ई कुल जिन बोलत जा बेटवा, जवन हमार फर्ज रहा हम कह देहे। रखिया बधा ले भैया, सावन आई, जिए तू लाख बरिस। सबके त दिहे लाला भर भर रुपया, हमें त दिहे अचरा भराई। ये लाल। देखा, बानी नहीं मांगे लगिन भीख। हाँ, भीख मांगा वाला काम स्टार्ट कर दे हैं। चला ठीक, जल्दी करा तनी। देखा, पूरा भर देत हईन। दिया ना लियाए, देखत हा हमार पतोहिया हमें बहुत खराबी किहे बाटे। चल, हला, हला, जा, जा तू सभे, हमार जवन पद हद होई, आपन चुकाए दे जा। हमरे देवर के। अरे बहिनी। ये खरखरावा लड्डू लेके आए हो। खा ले, खा ले, खा ले। छोटका। हाँ, मिला जुला के अपन समझ के 2 रुपये लड्डू है और 2 रुपये राखी और समझ दे ना, ना। कहाँ हम ले, तहीं ले है ना? नहीं, ये तोहार बा। ऊ वाला तो ऊ वाला निकाल। अरे देखत है, लंबा लंबा बा। कोई पूरा गड्डी देबे का हो? सही करत हो। अले, तू देबे? जाए दे, बड़ा मेहनत कहीं सबई जाए दे। अच्छा, ला, ले जा कुल धरा। बुआ, अब चली? अरे बेटउआ, पैसा ढेर लेहे रहे, तोहन निकरा ना, हथवा ना उठत बा तोहन के। और चाहे का? नाही लाला, और ना चाहे, जवन दे दिया हम उतने में खुश है। तब का कहत हऊ, हथवा ना उठत बा, निकरत ना बा? वैसे ही कहत रहे, हम कहे निकार ना तब जात है अब। चला, अच्छा, चला। ठीक बा, चल भाई। एकाई बुआ पतन कहाँ बा? अरे दुलहिन लइके आउ तू रानी। ला बुआ। दुल्हवा यहीं बा तो घर में का करत हो? कुछ काम करे लाग रहे ना। वाह बुआ वाह, बहुत निक थरिया सजाए है। तोरिक ना हम देखित ना कि सजावत उजावत। पूरे गांव टापता ही कुल चीज तोर अच्छा रहत है। अरे बुआ, जवन मिठाई लिया है तो काजू कतरी के ना जनात रे। अरे भैया, हम ना लिया है, तोहार फोफा लिया है। ये हमार बियाह होते है फिर से? मार भन एक लप्पड़। बियाह होत बा कांचो दाऊ। बुद्धि नाय होत, पड़वा से होई जात हन। छिरकत तो ऐसे हो। बुआ गुस्साए जिन, बड़ा भले होइहन, खोपड़िए ढील हन। का रे बुआ, ये कंडाइल फूल मिलत रहा रे? कंडाइल फूल बड़ा महंग बाटे, मदारक लई अवैया रहे, उ तो और महंग बाटे। मिलत नाई बे, इतना हीच बाटे फुलवा उलवा के। हाँ, फुआ सही कहत है, कुल जगह ही जगह ही सावतन सारे तोड़ ले जात हैं। हाँ, लहुरा। ई फुआ ही खिया। अरे खाता ना, ई हम नहीं ना खाब। ई हमरे साथ ना इंसाफ। बचपन में नदी गाड़ू नंगाई देखावत रहन, अब तक नंगाई देखावत रहन। थरिये पाए। ला चापा। तोड़ के। अब थोड़ की हो खाई ले। ना, हम ना खाब, हमें ये दे दे। बहुत बदमाश है रे। अबे सोना चांदी निकाल देबे कि नहीं हमें? दे फुआ, दे। ए, भौजी बैठी हैं, समनवा काहे लखत काहे बुआ, झपटती काहे जौन तोके लेक बा? दिल खोल के ले। अरे, एकरे कुछ बाना। बदमाश बा। ई मेहरिये के हमरे लेके दे दे। कमाए धमाए वाला तार भतीज हन, त हम कहाँ से देब? ई हर कर भैया तू। बुआ ते बहुत अच्छी है ई। कौनो गाना सुनाए बुआ। गाना सुनाई? जब पहले रही, बहुत तेज गावत रही, झुलना उलना बहुत तेज झूलत रही, एक देते गिर गई तो ना। राखी हर साल बान्हब भैया तोहरे कलैया में, राखी हर साल आवेला सवनवा में भैया, मारी मारी जाई तोहरे करेजवा में। का रे बुआ, ई कौन नया गाना गावत है रे? ठीक बुआ। जा, लखाई ना बा। ए, खाबो करत जाबो, बुआ गोड़ धइ के कुछ बता बुआ, तोके कितना पैसा चाहे? अरे, हमें पैसा कौड़ी का चाहे, तोहार फफा खुदे डॉक्टर हन, मारे रुपया के हलोर के बहाई देत हन। तो खाली मुंह खोल दे बस, हम बतावत हई सारे जितना पैसा चाहे उतना पैसा देब। का रे, तोहन बैंकी वैंकी वाला होइ गया का? इतना इतना रुपया रखे है? 4 महीने पहले से इंतजाम करे रहे। आ ले बुआ, ले। ले, ऐस कर। कैसन इतना बचाई देत है? का भे मलकिन, ये हले काम बा। अरे, इतना दिन बाद बुआ आवत हन, दे दे कुल। पूरा? हाँ। अरे, पूरा एक हौ। उनकरे दिन ना बुआ रे, 4 महीना कमाई ले। ई जानत है कितना हो? 30,000 हो। मेहरारुआ तो है ले जाए भीतरा खूना ही इतना देर मेहरारुआ बाटा। गिराए ठोक देब ना, चुप हो जाए, तो टेंशन जे ले ले क्या पकड़। देखे, जिक्के हम ना देब। पता अरे, लाग देता हो। हरदी तेल लागे तो है लतिया अरे, मलकिन, एक है पूरा। और दे दा। 20,000 ही हौ, ले। दा बचाई दा। देखा, वो तो भाई है नखे, पूरा दे दे है ना अपन सैलरी। तू अरे तो हम दे, पगली, 5-7 हजार, अब का तई ते पूरा दे दे ना। ना उठवैया मारे बिना का रे, तोहन झगड़ा के है, का और चाहत ले तेरे मन कठे, ले पूरा ले, ले जो। एक पूरा आओ, 1 लाख दे। एक के पर्स में तमाए। बुआ का करी, थोड़ा सोच रहे लोनो ले लेई, लेकिन इंतजाम ना होइ पाइस बुआ, नाहीं तो और देत। हम 5 लाख तक सोचे रहे, अपन व्यवस्था बनाए रहे, लेकिन 50,000 जाए पाए। चला हमार विदाई करा जा, तोहार फुफ्फा ताकत होइहीं, चली घरे। चलो ठीक, ठीक बुआ, चल, चल, चल। ठीक हो, चलो। को छोटका? का दीदी? छोटकी बुआ तो जात है ना। हाँ, जात तो है। अनोक बार विदाई लागे। लगे तो हइये। ए, साड़ी कपड़ा धरे हो दे के? हाँ, रखे रही। हम लियाए रहन चरौधा और 2500 रुपये के लियाए रहन, एक बार पहिने नाही है। तू 2500 रुपये वाली धरे हो, हम 3000 वाली धरे हई। सोचे रहे ओथा में तीजी में पहिरब और तवन बुआ अब जात है न, उन्हीं दे देत है। हमहू सोचे थी दे दी उन्हीं के। हाँ। अच्छा, ई बतावा। हाँ। बड़की फुआ का देबू? बड़की फुआ के तब पहले इन्हीं देख के निपटावा, तब उन्हीं सोचब हमने। कुछ फर्ज बनत हो उनहू के दे के। अरे, जौन दू तीन दिना उहे पहिरे रहे लुगवा, उहे उन्हीं दे देवा जाई हमने। हमरो लग्गे साड़ी बाय, बस एक्के दिया पहिने हई। और पता बा, पहिने रहे मोट के साड़ी रहा, अच्छा लगत नहीं रहा, सोचत रहे कि कोई कथरी पे चढ़ाई देबै। हमहू सोचे रहे पोतना पोतब, लेकिन का करबू, अब बड़कऊ जनी आई गए, उन्हीं देवे खोए। सही कहा था। हाँ, चलो जल्दी जल्दी दे के हमने विदाई कर देवा। चलो। हाँ। ए बुआ। का हो दुलहिन? चला। ला बुआ। विदाई अपन साड़ी। अच्छा लगा था? अरे यार, इतनी महंगी महंगी साड़ी तू सब विदाई देता हो? नहीं, 3000 वाली है। अरे, 50 साल की उम्र में इतनी लाल पियर साड़ी पहिनबई? अबे तू 50 साल जवाने लगत हो ना। अरे, 5-5 हजार के साड़ी तो तोहन पहिले ले आए बाटी, हमका का इतना वजन वजन देतिया? अरे, कबो काल तू अउतू ना बुआ, इतना दिन बाद आए हो, जाबू तो फूफा देखी ना तो कवन साड़ी लुगा पाए बा नैहरों में। अच्छा, ये बताओ, उन्हें का देत हाथ गए दोनों मिले? अरे बुआ, उनके का देबे, खेरा साड़ी हमार, एक बेरी पहिने रहे। सोचत रहे कि कथरी पे चढ़ाई देबे। हाँ, हाँ। उहई दई देबे, का करी? उही ले बटबे किहिन मामी। सही कहत। झूठा ही मुंह उठाए चली आवत ही। हे बुआ। हाँ। ओन्हे हम एक पोतना वाली साड़ी धरे रहे। हमके पोतब वही से, लेकिन वो आई गई नहीं नाते हम और धरे उन्हें देवे के पास। चला, अच्छा कर। वो जान न पाई, पकौड़िए चोरी से बनाई तो खियाए दिहा, हाँ। और वो ना जान पाए, उन्हें खाली चाहिए दे दिहा। ऐसे धोतियो दे देब और जान ना पाई। और पता बा फुआ, तोके गुलाब जामुन के पानी पियावा गा, ठीक बा? और उनके का नाम बाटे, बस कुरकुरे वाला बिस्कुट के पानी पियावा गा, हाँ। हाँ, और फलो खियाई दिया, जान नहीं पाई ना। तब का जानी तोके का मिला बाटे। चला ठीक बाटे, ला ये सब तू सब मेरे ले जा, फोर व्हीलर में रख दे जा। हे बुआ, तोहे 1 लाख कैश देवाए है, उन्हें तो 50-50 रुपये दे के हटवाए 50 दे। रुपये ले आए तो हैं। हाँ फुआ, हाँ। हमारे सामान में 50 रुपया दे ना। दही जलेबी फलेबी लेके दो छत्ता खाए के पानी पी लेंगे। बिना गाड़ी का आइन पैदल ही लंगड़े लंगड़े उतना ही वो लेवे ले रहबे की। 50 रुपया हमरे जने देना, 100 रुपया ओन दे देना, 150 रुपया देना उनके। तू जा अपन सड़िया ले गड़िया में रखा, हम जाई कई बुआ के पोतनवा वाली सड़िया दे देई। हाँ बहिनी, हम जाए ले ओक निकल ले, नहीं तो हमहू पिछिया ले ही कहीं लिया आए, चला। हाँ, हमारा देख ले जल्दी। स्टेटस डाउन एके जल्दी रखा। ठीक बा फुआ, जा अपन स्टेटस के ध्यान दा। बतावा, भतीजन के प्यार के मारी हम राखी बांधे चली आए हैं। हमरे लालच थोड़ो लाग रही है। इन्हने एतरी बोलत है, इन्होंने दिहिन 3000, 2500 के साड़ी दुनू जनी। और हमें बिना का कहत है, इन्हें झाल सिए बिना धर रहे, कथरी चढ़ावा बिना धरे रहे, उहे इन्हें दिए। का बुआ? कुछ नाहीं बहिनी। जाई तहर ले आई। का लियाइबू? उहे जात हऊ ना घर अपने। हाँ, हम जात हऊ ना, जाई त बर विदाई लेते आई। नाही बहिनी, हाथ जोड़त हई। तू सब जितना हमार बर विदाई करू ना, हमार पेट खूब भर के बाटे, तोहार सब बर विदाई हमें ना। कौनो गलती भा का? तोहार सब बर विदाई हमें ना चाहे। तू सब कवन गलती करबू? अरे हम भतीजा के अपने प्यार के मारी बान्हे आए रहे हैं, तो तू सभी हमें 50 ठे देवाऊ, उन्हें 1 लाख देवाऊ, तू सभी हमें कथरी पे चढ़ावे वाली साड़ी देत हऊ, उन्हें 3000, 2500-2500 साड़ी देत हऊ। बहिनी हो, हम साड़ी बिना नाय मरत हई रनिया, हम तोहरे सब प्यार बिना मरत हई। हम आइए, राखी बांध दे, हमार पेट भर गया, हम बर विदाई तोहर सब हमें न चाहे, समझो। बस हम जात हई अपने घरे, हाथ जोड़त हई, जितना सेवा कइ दू बहुत करत गऊ। अच्छा, ये बताओ, वो तोके झूठ मूठ के आग के लगाई देस कि हमने ऐसे ऐसे कइ दिया, दइ दिया? का आग के लगाई दे हमें? कुछ ना। इहे देखत हई कि हमार छोटकी बहनी ऑनलाइन पकौड़ी लेके आई रही, आय? और हम कुरकुरे वाला बिस्कुट खात हई। नाही बुआ, ऑनलाइन से मंगाई खात रही तो। अच्छा, तोरे घरे ऑनलाइन मंगाई के खाइन है? हाँ। तोरे सबके न बेसन रहा, न तेल रहा, न गैस चूल्हा रहा, कुछ नाहीं रहा, न तोरे सबके बनवार रहे, न खवार रहे। ऑनलाइन और पकौड़ी लेके नैहरे में आई हैं। जोमेटो से मंगाए रहे जानू। मंगाए होई, चुप रहा, जाए दे। जा, जा तू, वही लाए तू रहबे करू है। बनाई दियन, बनाई दियन। एक काम करा, तू निकला फुआ, जा। अरे बाप रे बाप, हाथ जोड़त हई रनिया, हम अब तोहरे सबके लगे राखी बान्हे बन्हवावे नहीं आई। तोहे पहिले से मना करत रहे ना, का करे मुंह उठा के? भतीजन के बोलाइ लेबै, उहीं यहीं प्यार से राखी बांध देब। ना हमें तोहर सब कुछ न चाहे, ना तोहर सब हमें पानी चाहे न दाना चाहे न साड़ी चाहे न पैसा चाहे, बस हम चले हाथ जोरे तोहसे सबसे। देखो तो दीदी, ऐसे आई के भाई ना। तनिक अमीर रहतिन त कितना घमंड रहते इनके। अच्छा बा, भगवान तबे गरीब बनाए हैं। बड़की बुआ के देख ला, कितनी अच्छी हैं। काम करी, उनके चक्कर में।